मैया, गजब नीक नीक पलासी फुलानी ब्याय। अरे बहिनी, नीचवा तक तिनची कमौ देखाती रही, ऊपरस त बड़ी गजब के देखाती बा। हे लावा बहिनी, ललकी दखिनही के बलाई ली, वनहना आवे तूरी लिए, अब बढ़िया मस्त सब्जी बनाई तीनों जनी संझा के। हेलो, हाँ बड़की जीजी, कैसन याद किही? अरे ये दखिनही, बहु बढ़िया पलासी फुलानी बा यही जंगलवा में। तुहई कैसे पता जीजी? अरे हम वही पेड़वा बैठिन हई। हाँ? फुरे हो जीजी। अरे यही पच्छू के जंगलवा में, पच्छू के। ये दखिनही, चली आ झोरा वोरा लइके, बहु बढ़िया पलासी फुलानी बा। अवई तू ही लइ चला जाए, अब बढ़िया मस्त सब्जी बनाई संझा के। अरे जीजी, बस फोनवा धरा, तुरंते हम आवत हई झोरा लइके। ढेर दिन होइगा पलासी फूले के सब्जी नाय खाए पाए हई। हाँ ठीक बा, धरत हई, जल्दी आओ। लिया बहिनी, दखिनही त आवत बा, अब लावा ललकी को बलाई ली। हिलाओ। अरे जीजी, कहाँ हीली? ठंडी के मारे तो वैसे संझवा सुबेरवा हीली थी, अब केतना हिलउबू? अरे ललकौ, हीला ना कहत हई, हला। कहाँ हली बड़की जीजी? अरे भतार काटा, हमार कहे के मतलब फवनवा में कहत हई हिलाओ। फवनवा में कैसे हली जीजी? एतना नींद भर के छिया दबाया हम। हई एकदम बकलंठई का? अरे जीजी, तो तुमका चिढ़ावत ही रहे। अरे ललकी, दांत ना निकारू। बहु बढ़िया माल पाए है। माल? कहाँ जीजी? अरे यही जंगलवा में। अरे जीजी, कौनो खजाना वजाना पाई गयू का? अरे ललकी, यही जंगलवा में बहु नीक पलासी फुलानी बे। झोरा लइके चली आओ, तूरी लइ चलो। संझा के मस्त सब्जी बनाओ। फुरे हो जीजी? हाँ, सही कहत हई, बहु बढ़िया फुलानी। अच्छा ठीक बा जीजी, धरा फोनवा, हम आवत हई तुरंते। लिया बहिनी, अपने तीनों गोइया के बलाई लिहन। आ हे बहिनी हे, पलासी फूले के सब्जी खाए हो सब जनी? तोहरे सबके होतै न होए त काउ खाबू? मुला हमरे सबके जंगल में बहुत पलासी हुअत है। अब तो बहिनी सब जगह ही जंगलवै कटि गवा है, कहूँ जंगलवै नाई ना, त कहाँ से पलासी रहे? लेकिन बहिनी टेंशन ना लिया जा, आज संझा के हमरे घरे बने पलासी के फूले के सब्जी। और जेका जेका खाए के होए सबका निमंत्रण बा, सब जने चला आवत जाया। हाँ नाई सब जनी इहे कहबू कि बड़की जीजी अकेले बने बने खाई लिया थी और हमरे सबका पूछबई नाई करती। बड़ी देर होई गए, वही देखाई नाई परी ललकी दखिनही। का करी बहिनी, अकेले बैठे बैठे जियरा अकतात बा। गौनई औनई सुने के होए बतावत जा, गाई एक आठू। हाँ, और काउ कह सकी थी। काउ करई बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे काउ करई बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। बूढ़ा से कहै बूढ़ा खाना बनावा, अरे बूढ़ा से कहै बूढ़ा खाना बनावा। परी रहै टांग पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। परी रहै टांग पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे वाह बड़की जीजी, खूब जुगुड़ियाए है। आइ गयू? अरे जीजी, जवन सरपट्टा दौड़ी आवत है कि एकदम हाफा आइगा। और तू हियाँ बीच जंगलवा में बैठी है, हमरे सब हुआँ अगवा हेरती रहन। उ तो कहा जीजी गौनई गावती रही, तवन पाई गए ना, अब तक हेरती रह जाइत। देखियो बहिनी, गौनई केतने काम का चीज हुअत है। अच्छा आवा, आवा, चढ़ी आवा दोनों जनी आवा। अरे जीजी, फूले पूरा पेड़वा गहगौ महग भवा फुलवा से। हम तो एक झोरा हचक के तूरब। और लइ जाब तो 3-4 दिन सब्जी बने बने खाब। हमहू एक झोरा भर के तूर। हाँ, हाँ, तूरी लिही, तूरी लिही, हियाँ जंगलवा में केहू दूसर नाय आवत बा तूरे। मुला ई बतावा, औरो कुछ ख्याल बा तोहरे दुनो जनी के कि नाय? काव जीजी, हमरे तो नाय ध्यान बा कुछ। हमरे नाय कुछ याद बा जीजी। अरे आज कवन दिन हुए? कवन दिन हुए आज? परसों बीफे रहा, कलिहा सूक रहा, आज सनीचर, सनीचर हुए दीदी, सनीचर। अरे हाँ जीजी, याद आए गया। का याद आएगा दखिना? अरे ललका जीजी, देखत ही नाही अपने दर्शक भैया बहिनी सब जने बैठ के लखाता है। अरे हाँ, आज तो अपने भैया बहिनी के सबका नाम लिए के रहा, आज तो हमरे सब भुलाइन गए रहे। चला ठीक बा हो बड़की जीजी, गलती तो होइन गई बा, तो हमरे सब अपने भैया बहिनी से चलत ही माफी मांग लिया। हाँ, हमरे दर्शक भैया बहिनी केतना नीक है, सब बहुत समझदार है। देखा, अब तुरंते माफ कइ दई है। I am very very sorry, हम लेट हो गए। अच्छा चला ललका दखिनहा बहिनी, लेट भई है तो और देरी ना लगा, जल्दी जल्दी मोबाइल निकाला और फटाफट अपने दर्शक भैया बहिनी का नाम लिया। देखा केतना नीक नीक कमेंट लिखे हैं सब जने। ओके जीजी ओके। कैसे रे ललकी, ऐसे थी बहुत अंग्रेजी झारे लागे। अरे कुछ ना जीजी, अब की अपने चमेलिया के नौवा इंग्लिश मीडियम में लिखाई दे है ना। वही के सुनत सुनत हमरे कुछ कुछ अंग्रेजी आवे लाग। अच्छा, ई बात बा। अरे जीजी, अब की चला अपने सब इंग्लिश मीडियम में नाव लिखाई लिया जाए, तौनी अपने सबका अंग्रेजी आवे लाग। अबही ना रे दखिनाही, तिनची और बुढ़ाई जाई तो। करा, जानिउ। तो भैया बहिनी, आपन आपन नाव सुने ताई जल्दी से तैयार होइ जात जा, आपन आपन कान खड़ा कइ लियत जा। तो सबसे पहला कमेंट आए, आज हम पढ़त हई पलक यादव बहिनी के, लिखे हैं सुपर वीडियो। पलक यादव बहिनी हमरे चैनल के वीडियो देखे की ताई और प्यारा सा कमेंट लिखे ताई, बहुत बहुत धन्यवाद आपका। अगला कमेंट आए बा ज्योति पटवा बहिनी के, लिखे हैं वेरी नाइस वीडियो। तो ज्योति पटवा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके, आपके काफी दिन से कमेंट आवत है हमरे चैनल पे, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अगला कमेंट आए बा जीजी स्माइलिंग चेतन के आईडी से, लिखे हैं वेरी नाइस। तो स्माइलिंग चेतन भैया जी, बहुत बहुत धन्यवाद आपके प्यारा सा कमेंट लिखे की ताई। और जीजी अगला कमेंट आए बा प्रभात सूर्या जी के, लिखे हैं मस्त। प्रभात सूर्या भैया जी, बहुत बहुत स्वागत है आपके हमरे चैनल मा और कमेंट लिखे ताई बहुत बहुत धन्यवाद। और जीजी अगला कमेंट आए बा बचकनवा, जिला अयोध्या से मोहम्मद मुकीम भाईजान के और लिखे हैं कमेंट मा, बड़की जिज्जी बाजा बाजी कि ना बाजी? अरे मोहम्मद मुकीम भैया, बाजा जरूर बाजी। आ देखा, ऐसे ही दुनियन बारात जात बा, हमरे गांव त रोजे बाजा बाजत है। वैसे भैया कमेंट बहुत नीक लाग आपके, कमेंट लिखे ताई बहुत बहुत धन्यवाद। और जीजी अगला कमेंट आए बा सुनीता विश्वकर्मा बहिनी के, लिखे हैं मोटका जिज्जी आज कितनी अच्छी लग रही हैं। बहुत बहुत धन्यवाद सुनीता विश्वकर्मा बहिनी। अगला कमेंट आए बा बड़की जीजी ममता चौहान बहिनी का, बहुत प्यारा कमेंट लिखे हैं, ऐसा भी होता है जी कि आदमी सब कुछ भूल सकता है मगर सजना नहीं। आप लोग कपड़े बदलना कैसे भूल गए? का बताई ममता बहिनी, बात ई रही ना, हमरे सब ई सोचन कि अब्बे गर्दा माटी में डांस वांस करा जाए, तो इतना महंगा महंगा लहंगा 10-10, 5-5 हजार के कुल होइ जाए खराब। काहे से बहिनी जवैया रहन हमरे सब बराती। हाँ बहिनी, डांस वांस करे के बाद में खूब बढ़िया लहंगा वहंगा पहिर के गयन है समधियाने। तो ममता बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे। अगला कमेंट आए बा बड़की प्रीति वर्मा बहिनी का। प्रीति बहिनी लिखे हैं, अरे बड़की जिज्जी पीछे देखो, आपकी सासू अम्मा आ गई। वैसे गाना बहुत अच्छा गाया आपने बड़की जिज्जी। अरे प्रीति बहिनी, का बताई, हमरे बूढ़ा तो हरदम हमरे पाछे परी रहा थी। और हमरे का बहिनी, जितना भी पतोह होइहैं, सबके सासुअन के पाछे परी रहा थी। बात सही हुआ कि नाहीं बहिनी, सब जनी कमेंट में बतावत जायो। लेकिन बहिनी मोहाबा बहुत करा थी। और प्रीति बहिनी, हमार गाना आपका नीक लागत है, एकरी ताई बहुत बहुत धन्यवाद, दिल से बहुत बहुत शुक्रिया। तो बहिनी आपन साथ सहयोग सपोर्ट ऐसे बनाए रखियो और हमेशा देखा कियो हमरे चैनल का वीडियो और लिखा कियो प्यारा प्यारा कमेंट। अगला कमेंट आए बा जीजी शोभा चौधरी बहिनी के, लिखे हैं वेरी नाइस वीडियो। और जीजी शोभा बहिनी कमेंट लिखे हैं जामा नगर से। वाह शोभा चौधरी बहिनी, बहुत बहुत स्वागत है आपके हमरे चैनल में और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे की ताई। अगला कमेंट आए बा जीजी मीना गुप्ता बहिनी के, लिखे हैं वेरी नाइस वीडियो। मीना गुप्ता बहिनी, स्वागत है आपके हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी में और बहुत बहुत धन्यवाद आपका प्यारा सा कमेंट लिखे की। अगला कमेंट आए बा जीजी मारूफ अहमद भाईजान के, लिखे हैं very very nice song, super video। वाह मारूफ अहमद भाईजान, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे की ताई। बस भैया, आप सब जने ऐसे ही आपन प्यार, सपोर्ट और सहयोग बनाए रखत जइहें। अगला कमेंट आए बा जीजी दीपक भैया का, लिखे हैं नाइस वीडियो। तो दीपक भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका हमरे चैनल का वीडियो देखे ताई और प्यारा सा कमेंट लिखे की ताई। अगला कमेंट आए बा जीजी नादिर खान भाईजान का, लिखे हैं नाइस वीडियो। तो नादिर खान भाईजान, बहुत बहुत स्वागत है आपका हमरे चैनल में और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे की ताई। अगला कमेंट आए बा जीजी पुष्पा तिवारी बहिनी का, लिखे हैं very very nice video। Pushpa Tiwari बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। कहाँ रहिउ, ढेर दिन पे भेटानी हयू। वैसे बहिनी बीचे बीचे कमेंट आवा करत है आपका, लेकिन रोजे रोज कमेंट लिखा करा, हाँ, ना रिसियाए जाब हम। और रोज वीडियो देख लिया करा एक दुइ दाएं। और जीजी अगला कमेंट आए रहा सीमा पांडे बहिनी के, और सीमा बहिनी लिखे हैं सही में बहुत ठंडी है। अरे काव कहती है सीमा बहिनी, एकदम संझवा सुबेरवा जैसे पाला परत बा। वो जोर जाड़ लागत है बहिनी, हमार तो उठाइन का नाय मन कहत राम थे। मुला काव करी बहिनी, बुढ़िया डर के मारा उठे के परत है। सही कहू जीजी, बूढ़ा के ना डरी हुए तो हमहू ना उठी। वैसे सीमा बहिनी आपन प्यार सपोर्ट सहयोग ऐसे बनाए रहियो और देखा कियो हमरे चैनल का वीडियो और लिखा कियो प्यारा प्यारा कमेंट। जीजी अगला कमेंट आए बा राम सुगम भैया का, और राम सुगम भैया बूढ़ा से पुरान वाली गाली सुने चाहता है। अरे जीजी, उ वाली गाली ना है, गारी गीत। अच्छा, हम तो कही दादा ओरिजिनल वाली गारी सुनैया है। देख लिया राम सुगम भैया, देख लिया यह बड़की जीजी का। और जीजी लिखे हैं, आपका गाना मुझे बहुत पसंद है। बहुत बहुत धन्यवाद राम सुगम भैया, बहुत धन्यवाद। और जैसे हमार गनवा आपका नीक लागत है, वैसे आपका कमेंटवा हमका बहुत नीक लागत है। और भैया मन प्रसन्न हो जात है आप सबका कमेंट पढ़ के। और जीजी अगला कमेंट आए बा सूरत से सरिता मिश्रा बहिनी के, गांव लाल मिश्र के पुरवा, कुंडा, प्रतापगढ़ से। और लिखे हैं सरिता बहिनी, जीजी आप लोग कैसे हैं? आप लोगों को बहुत याद कर रही थी। अरे सरिता बहिनी, हमहू बहुत याद करत रहन आप। और बहिनी इतना दिन कहाँ रही, आपका कमेंट वमेंट ना आवत रहा। तो बहिनी ऐसे भूल ही ना जा करा, वीडियो तो बहिनी, जितना भी जने हमरे चैनल से जुड़ा है, सबका हम अपने फैमिली की तरह मानी थी। और जब आप सबका कमेंट ना आवत तो हमका बहुत दुख होत है। तो बहिनी, अपने जीवन के कीमती समय मा से थोड़ा सा समय निकाल के वीडियो जरूर देख लिया करा और प्यारा सा कमेंट जरूर लिखा करा। हाँ बहिनी, काहे से आप सबके कमेंट के हमरे सबका बहुत ज्यादा इंतजार रहत है। और बड़की जीजी देखा, अगला कमेंट आए गा बा अमित नाबिक भैया के। अरे वाह ललका बहिनी। तो भैया बहिनी, अमित नाबिक भैया हमरे चैनल के बहुत पुरान दर्शक हुए। जब से हमार चैनल स्टार्ट भवा है तब से हमरे चैनल के वीडियो रेगुलर देखत रहे और लगातार बराबर कमेंट लिखत रहे। लेकिन इन्हन बीचे पता ना कहाँ चला गए रहे हैं कि काफी दिन से उनका कमेंट ना आवत रहा। लेकिन यह देखा, आज कमेंट आए गा बा अमित नाबिक भैया के। तो चला देखा जाए का लिखे। जीजी लिखे हैं, बहुत अच्छा लगा वीडियो देखकर, बहुत दिन से हम कमेंट नहीं कर पा रहे थे। मम्मी रोज आपका वीडियो देखती हैं लेकिन कमेंट नहीं कर पाती हैं, और अब मैं रोज कमेंट लिखूंगा, आप मेरा नाम जरूर लीजिएगा। जरूर अमित नाबिक भैया, यह देखा हम आपका नाम ले लिहन। भैया, अब से रोज आपका कमेंट आवे के चाही और रोज वीडियो देखा और मम्मी का देखाया, मम्मी के पड़ोसिन का देखाया। बहुत अच्छा लाग भैया, बहुत नीक लाग कि काफी दिन के बाद आज हमरे चैनल पे आप आए हैं, बहुत खुशी भई। भैया, अपन प्यार सपोर्ट सहयोग ऐसे बनाए रख्या। और आपका मम्मी जी इतना प्यार से हमार वीडियो देखा थी, ओकरी ताईं बहुत बहुत धन्यवाद और साथे साथे प्यार भरा नमस्कार। अगला कमेंट आए गा बा जिज्जी, जिला रायबरेली से मोहम्मद ताहसिन सुलेमानी भाईजान का। लिखे यहाँ, बहुत अच्छा वीडियो है आज का, बड़की जिज्जी मजा आ गया। बहुत अच्छा लाग भैया, आपका कमेंट बहुत नीक लाग, एकदम मन हरियर होइगा, जियरा एकदम हरियर होइगा। जब आप सबका इतना प्यारा प्यारा कमेंट आवत है तो सही में एकदम मन प्रसन्न हो जात है। तो भैया बहिनी सबही जने अपन प्यार सपोर्ट ऐसे बनाए रखत जाया। देखा किहा रेगुलर हमरे चैनल के वीडियो और लिखा किहा प्यारा प्यारा कमेंट। तो भैया बहिनी, समय बहुत कम बाटे, तो कुछ भैया बहिनी का नाव और कमेंट ना पढ़ पावा गा बा। तो चला हम नाव एक तरफ से ले लिया थे, सब जने अपन अपन नाम सुन लिया जा। मोनू साहू भैया का बहुते प्यारा कमेंट आए रहा, भैया बहुत बहुत धन्यवाद। आशा देवी जी का बहुते प्यारा कमेंट आए रहा, आशा बहिनी बहुत बहुत धन्यवाद। जिला अयोध्या से विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी का बहुते प्यारा कमेंट आए रहा, तो आप दोनों जने का बहुत बहुत धन्यवाद। चंदा यादव बहिनी का बहुते प्यारा कमेंट आए रहा, तो चंदा बहिनी बहुत बहुत धन्यवाद आपका। एक कमेंट गौतम कुमार भैया का आए रहा, तो गौतम कुमार भैया हमरे चैनल से जुड़े ताईं बहुत बहुत धन्यवाद। कुलदीप कनौजिया भैया का बहुते प्यारा कमेंट आए रहा, तो कुलदीप कनौजिया भैया स्वागत है आपके हमरे चैनल मा और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे ताईं। और निशा राजभर बहिनी का बहुते प्यारा कमेंट आए रहा, लिखे रही, पेट दर्द करने लगा हंसते हंसते, वेरी नाइस वीडियो। तो निशा बहिनी बहुत बहुत धन्यवाद। और हमरे सब तो यह चाहबे करी थी कि हमरे सबका वीडियो देख के आप सब जने खूब हंसे और खूब हंसे, खूब स्वस्थ रहे। और मोहम्मद तस्लीम भाईजान बहुते प्यारा कमेंट लिखे रहे, तो भैया बहुत बहुत धन्यवाद आपका। और मुंबई महाराष्ट्र से बहुते प्यारा कमेंट आए रहा अंजुम खान भाईजान का। कमेंट में लिखे यहाँ, बहुत मस्त लग रहा वीडियो, मेरा नाम लीजिए। तो अंजुम खान भाईजान देखे हम आपका नाम ले लिहन वीडियो में और रेगुलर हमरे चैनल का वीडियो देखिहैं और प्यारा प्यारा कमेंट जरूर लिखिहैं। तो भैया बहिनी, समय बहुत ज्यादा होइगा बा, चलत है, फिर मिला जाए अगले वीडियो में। Tata bye bye.